का भा अम्मा? का भा, केहू कुछ कहिस है? हमका मुन्ना ई बताऊ, हम तुका पाल पोस के एतरा बड़ा कइ दिया और तोहार मेहरुआ हमका आ बा बोले, ये सुखे औकात होइ गई भाई। कुछ कहिन है का? हाँ, कुछ कहिन होए चाहे ना कहिन होए, आज तू उका डांटो, बुलाए के हमरे सामने डांटो, नहीं तो हमार तोहार रिश्ता खतम। नहीं, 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 बैठो। ए, कहाँ, हियाँ आओ तो। हाँ, का बा, बताओ। कुछ कहिउ अम्मा का? पहले तो हियाँ खड़ी हो, हियाँ खड़ी हो, पहले बताई। एक बात सुन लियो, ये हमार अम्मा हो, तू हमार मेहरारू हो। ये तोहरे, सिर्फ तोहरे वजह से ही घरा, तोहरे वजह से घरा स्वर्ग बना बा, बस। सिर्फ तू ना होती ना तू, तो हमार जिंदगी एकदम नर्क होइ गया हुआ। अरे बाप रे! और जौन सवेरे सवेरे 4 बजे उठ के ना, तू सबके सेवा पाती करत हो ना, यही से, यही से घरा स्वर्ग बना बा। एक बात तू ना भूलो, ये हमार अम्मा हो, तू हमार मेहरारू हो। पता नहीं, पता नहीं कौन घड़ी रही है कि तू हमरे जिंदगी में आई हो। अरे तुहैं पाए के ना, तुहैं पाए के हम धन्य होइ गए हन। हे भगवान, भगवती माई, हम दिन रात यही तुसे मनाई थे कि इनका, इनका तू अब की नहीं, सातों जन्म हम इनका दियो। और एक बात ना भूलो, जान लियो, ये हमार महतारी हो, तू हमार मेहरारू हो। बस और कुछ ज्यादा हम बोला नहीं चाहिए, मुंह ना खोलवाओ हमार। अब डोल जाओ घरे, डोल जाओ। चुपाई मार के सीधा जाकर आराम करो, बाकी सगरो काम हम करबे। हाथ न लगाओ कौनो काम में। बस आज के बाद अगर तुहे कुछ कहिहैं अम्मा ना, तो हमें बतायो तू। आज के लिए इनका बहुत है। वाह हमार मुन्ना, आज तू हमार कर्ज अदा कर दियो। नहीं, मैं गुस्सा लाग क्यों जोरी तो नहीं। हम जान गए कि तू हमरे गदहरा हो। जाओ, जाओ, काम पे जाते रहो। आओ संझक फिर डांट। हाँ।